बपई हो बपई, इतना आम फरा बाटे ललकी वाले में, लेकिन कबहूँ भेजवाइस नाय। तनी कहत हमें टिकोरा है, इतना बड़ा बद भा बाटे। बाप रे बाप, बहुत होशियार बा ललकी। ललकी के लगे फोन करे, आज आम चुराए के लेके जाई तोड़ के। नाहीं तो ललकी के भरोसे रहब, कबहूँ दे ना। इतना दिन होई, एको दिन भेजवाइस नाय, बहुत होशियार बा ललकी। हेलो सुंदरिया। हाँ मम्मी, का बा? ललकी के बगिया में एक डंडा लेके आओ, आम तोड़े के बा, बहुत आम फरा बाटे। ललकी कबहूँ बोलाई देहेस ना, आओ चोरी से केहेस बताई मत, आओ जल्दी बगिया में ललकी के। अरे मम्मी, ललकी बहुत गरियावत है, वो देखे ओकरे बाग में जात ना, हम तो गाँव चले जावा। अरे जब देख पइहीं तब तेरे पकड़िहैं। जल्दी से एक झोला और डंडा लेके आओ फटाक से, हम बाटे ही। फटाक से आओ जल्दी। अच्छा रुका मम्मी, तब आवत है जब कहत हो तो। आओ फटाक से आओ, ये बाटे। आज तो आमे चटनी बनाए खाए में मजा ही आ जाए। बाप रे बाप, बहुत पियर पियर लागत बाटे अमवा। बहुत मस्त मस्त लागत बा। आज मजा आए खाए में। हमार तो देखिन के जीभी के पानी चुआ जात बा। ललकी एको दिन भेजवाएस नाय, जब हमार से कोनो चीज लेके आए पहुँच जाए। एस कबो कहेस नाय आम फरा हमार ले जा चट्टी फट्टी बनाए खाए ले कबो। बाप रे बाप, बहुत होशियार बा। आज नहीं हम तोड़ब झोला झोला। कौन है तू मोटकी, कहाँ से आई है? कौन है हमार नाम मोटका मोटका लेके बोलावत बाटे? हम आई रे मोटकी, हम बरम, बरम पीपर वाला। के है तू? अरे हम बरम, बरम है बरम, जौन पीपरवा तरस ते परसदवा उठाए खाए रहे निसरवा वाला। मोटकी, तैं यहाँ भाग का ये, तोका आज हम बताए। आय हो बपई हो बपई, लागत बाटे जौन पीपरवा तरह परसदवा उठाए खाए ले रे, वही बरमवा आई का नदी काड़ा पछिया आए बा। अपने ननकी के मना कइ दे, मत आवे, नाहीं तो ऊ कुफरा कुछ कइ दे नदी काड़ा ही। हेलो ननकी। हाँ मम्मी। का तई बगिया मत आए? का मम्मी, हम तो झोला और डंडा उंडा लेके आवत आधे रास्ता पहुँची रहे। लौट गए, लौट गए, आई मत तई बागी में, ठीक बा? ठीक बा, लेकिन बतिये का मम्मी, बता। अरे आए घरे बताए बाद में, ठीक बा? ठीक बा मम्मी, ठीक बा। अच्छा तू ई बतावा, का लेबा तू जौन हमार पीछे छोड़बा? हम ये लेब 5 किलो लड्डू और एक खसी पिपरी वाले मंदिर में तोहे चढ़ावे के पड़ी, तब छोड़ब हम तोहे। 5 किलो खाली लड्डू में चढ़ाए ना चले तो हमरे पास पैसे ना बाटे, जीव ना चढ़ाए पाए। जीव भी न ले हमार से इच्छा पूरा ना होत है, एक जीव तोहे चढ़वाइन के पड़े। इतना चीज ना चढ़ाबो तो पूरा घर परेशान रहे हरदम। नहीं, नहीं चढ़ाई हम, परेशान मत करिए हमरे घर के और इतना हम चढ़ाई देब तोहर काले चढ़ाई देबे। जाओ, छोड़ दे रहा हूँ, लेकिन कल 10 बजे तक मंदिर पे एक बकरा और 5 किलो लड्डू पीपल के नीचे चढ़ जाना चाहिए। हाँ, हाँ, ठीक बा बरम देवता, हम कल चढ़ाई देब उतना। ठीक बा, कल 10 बजे हम चढ़ाई देब कन्फर्म। जाओ घर और कल तक इतना चढ़ जाना चाहिए। हाँ, ठीक बा। आज तो बच गए जना, नहीं तो हमें ले लेते तो नदी काड़ा बरमवा। चढ़ाए दे 5 किलो लड्डू एक बकरा, नाहीं तो हमार घरे पूरा बर्बाद कर दे नदी काड़ा। जना आज कैसे कैसे बच के भाग चले।